भाई यार, कुछ खेले के मन कहता है यार। खेले के तो मन हमहू कहता यार भाई यार, भौजी के साथे हमको खेले का ही होली बहुत मजा आवत यार। जब होली आवत तो खेले में हमको जितना हो हमको खेले ही दे। भाई यार, हमका बुआ के मन कहता है लगावे के यार। बुआ के? भाई यार, हमका मन करता है भौजी के दीदी के होली खेले में हमका मजा आवत है। का? भौजी के दीदी खेले में मजा आवत है। चला ठीक है, तू अब भौजी के दीदी साथे खेला, हम अपने भौजी साथे खेला, और तू खेलबे? अरे यार, हम बुआ के साथे खेलब यार। बुआ के साथे? हाँ। चला ठीक है। और बतावा यार, गुब्बारवा उब्बारवा लेहे या कि नहीं? हाँ यार, ओका सब रेडी है यार, होली के दिन तगड़ा खेलब। चला यार, टेंशन ठीक है। एक छोपब ना, एक छोपब ना। हाँ। कि उनका रगड़ दे भाई। अरे। और बच्चा हरे, हाँ। का सीन चलत बा? कुछ नाहीं है, रंगना उंगना तैयारी करता ही, भौजी का रंगाई किया है। तोहका सने के रंगना ही तैयारी है। अरे लकड़िया उकड़िया चला कहूँ पेला पाला जाए यार। अरे हाँ यार, कैसे जुगाड़ बनी? सुना भैया। हाँ। आधी होलई लग गई है। हाँ। आधी होलई लगाए बाकी है। हाँ। तो कहूँ देखे ओखे है कि नाहीं? हाँ भैया। जुगाड़ पानी। हम नाही देखे भैया। अरे उ फलानवा किहाँ हम गई देखे, झउआ में मार सारा छियाए बा। सही। चला ओकरे मुकरिया पेल देवा जाए। हाँ। हाँ। ओकरे बाद लकड़िया यार उही बगलिया देखे, उही नरसैया में गिरी रही। हाँ। ओहू के पेल दिया हो। सुना था, सब जन पेल दे। हाँ। का कहता है? चल बे? हाँ, तो चला फिर, चला जाए। मोट मोट बाकी ना। अरे मोट मोट जहाँ हो, बहुत तगड़ी है। पूरी सिल्लिया उठा लाए। हाँ, पूरी सिल्लिया उठा लियो। चला, चला। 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 चला, चला जाए। चला हो बच्चा, अरे चला। चला। का बे, लकड़िया उकड़िया के मार लेबे, कैसे भरबे? ऊपरी ऊपरी गाड़िया भरबे, मुहना भरबे। जा खांचा लेके आ। यार, खचवा यार, कहाँ बा? सुन बे, ढकेलुआ भकेलुआ, दुन्नो जने जा गिरधारी लाल काका किहाँ खांचा बा, आ हुआँ जा लेके आओ, आ चल चला जाए। अब सही के रात होती हुआ, आ गांठ गूंठ के ले चला सारे, डाल दे, नहीं फिर होई जाए। आ दुइये दिन बचा बा, जा। तू जा। अरे, ये खचवा रखा है सामान में, उठा के ले चलो। कबे उठते ना खचवा। अरे, का खात है जौन उठत ना आया है? खाना खाई, का खाई थी? खाना तो खाई थी। कब इतना देर से का उठा नहीं पावत है? साले, इतना वजन खाचा ना उठा पावत है। अरे सारे, चल लगे आज। कब एक खचवा इतना देर से हेरता है, खचवा न लेके पाए? लावत होइहैं। कहूँ सारे भांग भींग खाई मरी बिया आई होइहैं। या बहुत पियन है। आए तो गए हैं यार। हाँ यार, भाई, बढ़िया लिया, मजबूत बड़ा यार, लेकिन हमें पेलनिया की नहीं लिया यार। जौन डंडवा यार, बिना डर कैसे छिदावा जाए? पेलनिया घूम रही है। का यार, तू जाता यार, भैकरा लइके उते बिना ओथी कैसे लही? कैसे पेलब? अरे जा पहले लइके आवत, हम बतावत ही उ सब। हाँ, उ सब हम कुल जुगाड़ कइ लेबे, जा। कैसे पेलब देखी तो बढ़िया। एमा घुसबे ना करी। एहकीर कहूँ घुसत है, भाई मारे छिनरो के एहकी से डाले के पड़ी ओहकीर। रखा। पेलनिया का जरूरत यार, इतना जने ये सब छेता है। सही कहा था। चला हो, ले चला। ले चला। कस बे, देख ऐसे पसरी पड़े। अरे यार, गोड़ पिराता है। गोड़ पिराता है। चल। ऐसे होलिया यार, जलवाई फिर। हाँ? चला, एक छिरावा लाई, चला, वही बैठावा। बैठा है, सही कहा। नहीं, लौट जिन। चल, चल, नहीं कहूँ तो चोरी वोरी बताई देबे, चल बैठ। बैठावे का? उड़ावा, टांग उड़ावा, उड़ावा। टांगा। उड़ावा। चला। लाई जा सारे का। चला, चला, चला। का बताई, सारे ने होली लिचकानी है। सारे ऊपरी कट्टा सब चोरा लेके लकड़ी उकड़ी, इहाँ उहाई लागी है। चल, तहे लेटे, तहे आराम करी, देखी सारे आई ही तो आज इनका बेड़ियो खराब चोरावे लकड़ी उकड़ी। अरे बाप रे। कस भैया। हाँ भैया। बड़ी खून मर गया, सही कहा था यार। बड़ी बहुत तेज। हाँ। अरे। हाँ। अरे, ओका गिरहलिया जगावा यार। चल, अरे, उठ, उठ, अरे, उठ, तू रोहे में बैठी है। चल, नहीं, चल, हमें भरो। चल, चल, उठाओ, उठाओ। उठाओ, उठाओ, ला। अरे यार भैया, का बताइए, बहुत भारी आएगा, उठाए नहीं पा रहे। का खाए, का है? एक काम कर। हाँ, बताओ। सब्जी चावल हमको तो कम समझ में आवत है। हाँ। एक काम करता, चला, उस खल्लनवा का है यार, गाड़ देवा जात। हाँ, तो चाप देवा जात। सोवत रहा था वही। खेलन का तो सोवत है। खेलन सोवत है, हाँ। चला, इका लकड़ी उकड़ी पेल पाल के चला, चला जाए। लकड़िया चला। पेल दे, चल, खटियो पेल दे। अरे नहीं यार, ठेलनवा जाए, ये तो जनबो करत है, ठेलनवा बहुत हरामी बा, चला। चला, ठीक। जागे पहले चला, जुगाड़ बनाओ। चल रे। जल्दी उठा। अरे, अरे, भाई, भाई, भाई। दूर जा, दूर जा। अरे, अरे। लकड़ी चुरावा यार, तू जरा, अरे। नहीं, सारे यार, सब पेड़ लगे लकड़ी है भाई। इनका सारे पकड़ पाए तो हमको बोल। आवा ससुर, आवा, आज सोब ना बैठे रहा भी नहीं। आप बताइए, सारे बतावा, यहीं सोवत ही, यहीं मुहारे के लकड़ी में से उठा ले जाता है सारे। इनकी मौसी गंवा लिया सारे। आज पकड़ पाए तो गई जाए, करे जान लेन का हम। लेकिन सारे पकड़ में सब भाग गए। सारे लौंडी सारे सब लइ जा, लइ जा, होले फूँक दे दिया। खाना बनवे के लकड़ी तो अटती नहीं है। अरे लइ जा, लइ जा। आवा, आज रात बैठे रह, हम जागब। जानता है, ठेल्लन के तो कामयाबी मिली नहीं भाई। और ठेल्लनवा जागत रहने, काम करते हैं, चलते पेल्लन काका के, ऊपर गए, गाँड देवा जाए, का कर दे, हाँ? आज पूछे ही सही। हाँ, चला, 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 उठावा। चला, उठावा। का बताई, ई ससुर देखत हा, एक होली के त्योहार ससुर खाए बिना लकड़ी ससुर नहीं जुहात है, लड़का सारे देखत ही ऊपर ही ढोवत है, ई सारे का बताई, हम कुछ समझ नहीं आवत है। ए लौंडी सारे लइ लेहे खाँचा, आ चली जइहे ससुरेन का जवन आटे, ऊपरी कंडा जवन पहिले लकड़ी, सब सारे ही हेरत है गली गली। आज सारे ना आवे जाए बताई थे। नींद बड़ी जोर लागत है, मगर सरवन दुआरे खनरौदा है सारे, यह की, वो की, यह की, वो की, सारे, आज मगर हम सोउ ना बचई है रे। दौड़ा सारे आज, आज तो ही सकल रखब हम। अरे उठा के ले चलते हैं यार, का यार, तू जीव का आफत कइ दे यार, जब अरे से तो होई नहीं पावा कुछ कहीं, नहीं यार। होई पड़ा था दिन भाई। का कर ई सार यार। हाँ यार, ये का उतरता है यार, ये तो जीव का आफत कइ दे यार। बारा। भरा। हमार बात सुना। ठेल्लन कन जल्दी जल्दी भर लिया। हाँ, जल्दी भरा। भरा। पेल्लन ऊपर काम ही नहीं बना, चला। पेल्लन भरा, भरा, भरा। भरा, भरा। अबे कमल है ऊपर ही ले अरे जाता है। पेल्लन आ जाता है यार। अबे, या, या। अबे साले कहे, पूरी देव भाई के सारे इतना बड़ा पड़ोका हो गया। चार लड़का सारे यहाँ तोरे समझ में नहीं आवत बा, घरे में ऊपर ही कंडा लागत, खाना बनवे के सारे तू ले जाता होलई में जला देता है। अरे पेल्लन काका, काहे बहुत इतना तेज तू चिल्लात है रे? हम आए भी हमारे सारे गए हम लकड़िया चुरावा सारे तो चोर है सारे। इतना बताओ, हमारे ऊपर से हटाए जाता हो, कहा था कि हम जोर वो करे हैं हम। अरे पेल्लन काका, हमार बात माना, हम वही हमने नदिया तिरवा रखी रही लकड़िया, जो नहीं बबुरु वाली, तो हुआँ गए तो देखे सारे चुरावत हैं, हम कहे नहन संगवा संगवा चली देखी कहाँ कहाँ जात सारेन, तो आए देखे हियाँ तो हियाँ जुटा रहेन सारेन, तो हमहू आए देखे लागे। अब हमने उरिया रहे हाँ, तो सारे तुम्हें पकड़ लिया है। बतावत है दुनिया भर का लंतरानी सारे आए रहे चोरी करे, हमका समझ ला हुरिन देव भाई के फालतू बात करबे, हम तो जान ले हैं। पेल्लन काका, ऐसी बात नहीं है यार। धर, धर, बोरी, बोरी, हमारे, धर जल्दी, चले वो। चला, पेल्लन काका कहा था, तू रख दिए तही। रख, सारे धर, सब ऊपर ही हमारे सब उठाए ले पेल्लन काका, रख, चला। रख सारे। आवा। हाँ, चला गए चार यार, लड़का सारे हमका देहन फंसाई। अक्कल नहीं, बस चोरी करब बंद नहीं कइ देहे, बतावा। यार, पेल्लन काका हमार बिगड़ा जिन, रख देत ही भाई। ठीक है। रख दे। रख देत ही। भाग सारे हियाँ से। अब हम खाजो से ना दे सारे। चला, ठीक है भाई पेल्लन काका। चल सारे हियाँ से। चल भाग चलते ही, चलते ही, चलते ही पेल्लन काका, जाते ही। वे मकमका दिया है ये हियाँ। अरे जात ही यार काका, काहे मार बहुत तौआत है यार। अरे जा, जा, भाग, हाँ, जात ही। सारे इनके बतावा, इतनी ऊपर ही हमारे सारे ढोए जात रहे रे। बतावा ले हला, खाना बनवे सब परेशान है। घरे में गैस नहीं, ई नहीं, सारे ऊपर ही चोरावत है। होली लगा सा है सारे लौंडी ये काल का। ए भाई, कहाँ से चल गए? अरे यार, कहाँ से चल गया का भाई? बताई यार, सारा पेलनवा जान गया, खांचा वांचा सब रखवाई ले है। बे यार, हाँ। इतनी मेहनत से खांचा चुराए रहे तू। अब चला ठीक है, जवन कुछ भवा भवा। हाँ। अब की होली नहीं तो होली में होई जाए चला, यार, एक काम। ठेलनवा से होता है, वही केम से ठेली दिया, हाँ। नहीं तो भाई जान ले फिर बहुत जी बवाल। चला, हाँ, चला, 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 चला। चला। चला हो, चला, जल्दी, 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 उठाओ, उठाओ, उठाओ। चला, उठाओ, चला। अरे, बस यार, सारे दिन दहाड़े लकड़ी हमार चुरा लिया था इनका आज हम। यार, रात दिन रखावत है, तो वो सारे नहीं माने यार, पेल लग गया सारे। पकड़ पाए तो आज ये लकड़ी से पीड़ित इनका हम। अब हमका कुछ करे के पड़ी, जब प्रधान के लगे, प्रधान को नहीं बुलाए के, इनका हम पेलवाऊ जरूर। यदि प्रधान से मिली बताई, कहे सब लकड़ी हमारे सारे चुराए गया था यार, इतना सारे लिहाड़ा हो गया है। सुना होए? हाँ। उ झूरन की बगली लगावा एकर नीचे। हाँ, एकर बीच झुरान बा। डाला, डाला, डाला। डाल दे। ऊपर आई, डाल दे, ताई, डाल दे यार, वहाँ बड़ी के बाद डाला। डाला। डाला फिर। डाल दे। अब ये। हाँ, अब कहाँ जुगाड़ बनावा जाए, बतावा? फलनवा जानत नाही। अरे, देखत रहे, बुलावत रहन, ओकर छोड़ा। प्रधान जी, पैसवा कब मिली हमका नरेगवा वाला? अरे, मिल जाई, खतवा में आई जाई, तोहरे काहे परेशान है? अरे, खतवा में आई जाई, बार मतलब है यार, 4 महीना से काम चलता है, एको रुपया दे के नाम नहीं लेता है। अरे, जब आई सरकारी पैसवा तब देब हम। अच्छा, ये तो रोज वादा वादा कइ के मतलब हमका गुमराह हम जाए बाटे। नाही, पैसो तोहार आवे वाला है, टेंशन न ले, यही महीनों में तोहार पैसवा आई। अरे प्रधान जी, कॉलोनिया कब पास होए, उ कब आए? कॉलोनिया तोहार आवे वाली है, अगले महीने में आई जाई। अरे नाम वाम सब पड़ गया है। नाम वाम, अरे आवेदन पत्र तोहार हम लगाई दे रही, परेशान जिन हुआ। 2023 में सबके जितना कच्चा घर है, सबके कॉलोनी देब हम। हाँ, कॉलोनी आओ। अगले महीने में तोहार पक्का आई जाई कॉलोनी, परेशान जिन हुआ। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और ठेलन भैया? ठीक ठाक है, तई परेशानी है प्रधान जी। का भा, बतावा? अरे, अब का बताई, साला बतावे लायक नहीं बाटे। बहुत चोरकटाही उधरानी है। चोरकटाही उधरानी है? और का, हमार लकड़ी ऊपर सब चोरा लइके। के? का बताई, एक दिलेटुआ गुंडा बा। हाँ? हाँ। और एक चिमरकिया हो बा, जौन नेउर है। अच्छा, अच्छा, ओकर। अब दो तीन सारे और रहन वही में यार, जल्दी रख गया। तो का भा, बतावा? अरे, हमार ऊपर ही चोरा लइके, लकड़ी सब मान ला, खाना पीना बनो धरा रहा। हाँ। सब सारे दुआर उठा लइके। तो कहाँ लइ गए? अरे, होली में जरा ही, कहाँ लइ गए? होली आइन की तो है का करी बतावा फिर, अब लइ गए होली में तो का करी बतावा? अरे प्रधान जी, कुछ का विकल्प निकाले ना, हमार लकड़िया हमारा दई दे, मोट मोट लकड़ी लइ जाए, जलाई दे। तू का चाहता, तोहार लकड़ी दियाई दी? लकड़ी दिया तो उनका समझाई दिया कि मतलब चोरी उजी करा करे। चला ठीक है, कहाँ मिल गए वही? होलाई, वही होलाई, हम सब जुटा यहाँ। चला चलते हम समझाई दे, तोहार लकड़ी चाहिए ना तो। हाँ प्रधान जी, इतना करा के बस। चला हम तोहार लकड़ी दियाई देते हैं। तो प्रधान जी। हाँ। ओका देख लेते हैं। चला देख लेते हैं। या गुरु जी, हाँ, रहू लिया चली। चला। चला, हमारा देख ले। चला, चला। अरे तो गुटको ही खिया है प्रधान जी, तो प्रधान बना, ये गुटको का है? प्रधान जी, गुटको को लाई लेते हैं। चला, ए भैया, तो गुटका लग गया। चला, तोहार देख ली काम। हाँ, चलो, का देख ले प्रधान जी, चला, महाराज, तू देख लिया। लौट यार, सब घर। यार, होलैया कहा तही बहुत तगड़ी बरी यार। हाँ, उ जौन ठेलनवा के हमसे ठेले गा है ना, हाँ। बहुत सही लकड़ी है, जान ले, ओका निचवा डाल दे, नहीं यार, कौनो उठा उठा ले जी है। अरे हाँ यार, जल्दी डाला, डाला। डाला। खोद दे भैया। खोद दे, खोद दे। ये तो यार उरेट दे, उरेट दे, उरेट दे। का बच्चा रे? हाँ प्रधान जी, कैसे आउब भा? अरे कैसे आउब का, या नहीं लिया कि आया कहन होलैया लाए चला। ठेलन? हाँ। अच्छा, का भा भैया ठेलन? लकड़िया तो पेड़ लिया यहाँ। तुम करा पेड़ लकड़िया नहीं लिया। लकड़ी लिया है का? का बच्चा है रे? हाँ? ठेलन क्या करे का? हाँ। अच्छा। वो लकड़िया। यही प्रधान जी, यही लिया, यही। अरे महाराज जी, यार, महाराज भैया। प्रधान जी, लकड़ी नहीं है, खाना बनवा अरे, लकड़ी नहीं है, ठेलन भैया, सुना। हम हैं धोखा दिखाए थी, एनहू रहेन, एनहू रहेन, सब जने रहेन। अरे, रुका, रुका रहा, रुका रहा, पहले ही बतावा। पहले हमारी बात सुन, प्रधान जी बोलता है तो बोले दे पहले। हाँ, बोला प्रधान जी। हम ही कहत है, तू लोग इनके दुआरे गए है कि नहीं, पहले ही बतावा। हाँ, गए रहे प्रधान जी। लिया है इनके लकड़ी? हाँ। तू गए हो? बताओ बे, प्रधान जी, गए रहे भाई, गए है। गए रहे? गए रहे है। ये अपने बहुत बड़ा गुंडा लगावत है। कौन कौन लकड़ी है इनके? प्रधान जी, अरे यार, यह पुरनकी लकड़ी है। अरे, यह तो हिवा के, हिवा के यार, प्रधान जी। है ना, यही ऊपर के लकड़ी। अच्छा, उधार एक दिन देखा था। तुम्हें कैसे मिली? चला ठीक है, हम तोहका ही कहत है। हाँ। एका चंदा से काम कइले हुआ करा। जे दे मान लन से मांग लेते, एक खी दू ठी जौन देते लेके चला उते। प्रधान जी, और सुना। हमसे बताए होते तू, हाँ। 25 बीघा के हमार ससुरी बगिया सड़क हाँ, हाँ, हुआ ती बात सही है। दू चार ट्रैक्टर कहते लकड़ी कटवाई देगी बिल्कुल, यार। ई तो बात है प्रधान जी। बुराई करवावत है चारों कोई ती। सही कहा था, सही कहा। इतना नामी प्रधान के गांव में दिन में चोरी होती है, नहीं, वो लकड़ी की। नहीं प्रधान जी, सही बात है, ये बात तो बिल्कुल सही है। ये ठल्लनवा सार बहुत रद्दी आदमी है यार, इसे देख। ठल्लनवा। जुआन देव यार, हाँ। तो का दू चार ट्रैक्टर लकड़ी कटवा देते हैं, इनके लाई चला रखा बा। जानता प्रधान जी, अब चला जौन होई गे, होई गे, बाकी ठल्लनवा सार बहुत ही रद्दी बा, ठल्लनवा सार एकदम रद्दी बा। भैया, तू सही कहा था, लेकिन हमका सबके बारे में सोचे के पड़त है बात यार। तो सही कहता प्रधान जी, अब जैसे नियम अनुसार करत हो, सही है। जौन लकड़ी आ गया है, लग गया है, का लगा रहा दिया, दूसर दे दिया, यह बिना खोले में जौन लग गया, तू जात नहीं। अब देखा, चाचा जौन बात कहा था, आप देखा प्रधान जी, आप ही समझा, आप ही समझा। काम कर ले जा, जा, लड़ाई झगड़ा न करे चाहे। अब चला, चला, अच्छा ठीक है, ऐसी बात यह है। एकर, ए सुना, पिल्लन भैया, जौन ई लकड़ी आइ गया है, हाँ। महाराजो कहत हैं। अब एहमा से जिन लइ जा, एके बदले तोहका लकड़ी हम अपने बगिया से कटवा के दइ देते। ठीक प्रधान, ठीक, ठीक। ठीक है ना? जौन लकड़ी हम आई, एके चार गुना लकड़ी। अरे प्रधान, यहाँ पर हमें कौन बात है? एक ही सारे के लकड़ी सुना, पहले हमार बात सुना। हाँ प्रधान जी। अब केहू के दुआरे जाया जिन। हाँ प्रधान जी, न जाब, न जाब। ठीक है ना? आज संझा भरन देखा, यहाँ होला, हम बहुत बड़ी होलवाई लगवाई देते। ठीक है प्रधान जी, ठीक है ना? ठीक है प्रधान जी। अब महाराजो कहत हैं, चोरी की लकड़ी अब जौन आइ गया है, आइ गया है, अब रहा दे, इनका हम दूसरा लकड़ी दे। ठीक है प्रधान जी। ठीक है ना? ठीक है प्रधान जी। बस, मैटर सॉल्व होइ गया ना? ठीक प्रधान जी। ठीक है प्रधान जी। चला ठीक है, अब चला जाए? चला जाए, चला जाए प्रधान जी। चला ठीक है। प्रधान जी गएन, हाँ। बताए गबे भएन, हाँ। ठेलनवा जितनी लकड़ी बा, सब तारीख के लिया बा। आज ओका संझा का ही ठेलिया लइके, हाँ, पेल के सब पेल लिया बा। अगर प्रधान कहे, बोलाई, बड़ी के लगवाऊ, अगर ना लगवान, पेलनवा, ठेलनवा पेला, बहुत प्रधानो जी। हाँ, उनके पेल बैठे। चला। राम बुढ़ौना, उहू चला, पेल दे। ठीक है, ठीक है, चला, हाँ। चला, चला जाए, खावा पिया जाए, बहुत समय हो गया है।